हम जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। हत्ता। हत्ता। मास्टर जी का बताइ दे रहे कलिया? मास्टर जी बताए ना, 15 अगस्त है। कलुआ, ई काव कहत हो? ई कहते 15 अगस्त है। 26 जनवरी है। जब ना। दुनिया भर रतिया भर फ्री फायर पबजी खेलबो, तो का हमरे तो पूरा रतिया भर पढ़ा गया है। अच्छा, अच्छा, हाँ, 26 जनवरी। 26 जनवरी है। हाँ, हाँ। गाना वाना याद करे हो? गाना याद करे, भुलाए। भुलाए गयो? हाँ। आज दिन जब है तो कलिया याद करे, कलिया तू भुला गयो रहा। हाँ। ये हमसे इंग्लिश में बतिया करत है। इंग्लिश में बतिया करत है, तू समझ नाहीं पायो? ना। नाहीं समझ पायो? नहीं। का बताई, सा बताई? बताओ, बताओ, बताओ। कल होते हुए जरा। कहा थे तू है बौड़ाहा? ये हमें दहा देता था ना, वही इंग्लिश में यहाँ बात करत है। इंग्लिश में बोला तो तू समझ पौते ना है। समझ पौते ना है। हाँ, तो आज एका मार दे। कूट दी। कूट दी। कूट दी। कूट दी। Good morning sir. Good morning बच्चों। Good morning. बैठो, बैठो। तो कल यहाँ कुछ कहे रहे, याद है? ना याद है। ना याद है? ना। तब रतिया भर फ्री फायर पबजी बाजा रहा तो का याद रही? ये ना। तो अलावा इतना जल्दी भुलात का है क्या? ना, तदी थोड़े देख लेना बस। तो आज 26 जनवरी है। 15। कल ये बताए ना, तुतलावत याद ना है, बहुत गुस्सा लागत है, पता ना का है। अच्छा, हाँ, याद है, याद है, याद है, याद है। कहा था कि आज 15 अगस्त है हमसे। 15 अगस्त तुम्हें लागत है, हाँ? ना सर जी, भुला गए, भुला गए। 26 जनवरी है और तुम्हें 15 अगस्त लागत है। ना सर जी, सर जी, 26, 26, 26। खाली फ्री फायर खेला था। तो कल ये बताए रहे, कुछ याद वाद करके आए दोस्त सब ना? हम याद है सर जी, याद है। याद है? सर जी, याद करना भाई, भुला गए। फ्री फायर में पूरा दिमागवा लागा रहा है। भुलाओ तो कुछ ना याद है? सर जी, अबे, ते चला जा, थोड़ बहुत जो याद है, सुनाई दे। ना सर जी, याद हो गया, याद हो गया, याद है, पहले नंबर सही सुनाओ। तो मैं जा। हाँ, वैसे चला जा। सुनाओ। जा, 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 सर जी, बुलाओ। सर जी, रहे दो। ना, क्या हो गया, माइक लग गया। तो ये है, क्या है, तो ये है। पहला नंबर तोरे आओ का? सर जी, तेरे बुला, तेरे जाओ ना। ठीक है, ठीक है, आज। तेलिया ताता ये टायल, दिल तले तमाली घायल, ये पल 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 याद तेली तलपावे ते, मिली मले ते मेरी डायल याद जलावे ते। चल, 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 चल। देशभक्ति ना याद है? यदि याद करने ना भुलाए गए। तो यही कुल आवत है? आइ गला। ऐसे कुछ नहीं बेटे, जा भाई, पूरा माइको एक बार तू डारी एकदम से हो। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक। बस की बात कुछ नहीं। ठीक है, ठीक है। एका तुतलावक हम कहे नहीं, गाना ना गाओ, देशभक्ति गाओ, यहाँ एक गाना गावत है। एका कुछ ना होता, खाली तक फ्री फायर में जान पाइबे और कुछ ना। इधर आओ भैया, पढ़ दो। हाँ, आओ। मास्टर जी, हमरो ज्यादा कुछ याद ना है, थोड़ा बहुत याद है, वो सुनाई देता है। हाँ, पढ़, पढ़ दे, सुनिए, हम जल्दी कर। देशभक्ति की भोजपुरी ना चल पाई। देशभक्ति मास्टर जी, तू भोजपुरी याद है, वो का सुनाई? हाँ, सुनाओ, कुछ तो सुनाओ यार, तू। बलमा कदर ना जाने से बाली सी उमरिया के चिकट, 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 चिकट। बलमा ई का भा भाई, नीचे कुछ कहाँ से बाजे लागे ई मा? अरे मास्टर जी, का बताई, वह याद रहा, वह सुनाई था भोजपुरी है, वह पे देखे, वह गवा का करी। चलो ठीक है, तू जाओ बैठो, तोरो कुछ ना आवत जा, जा बैठो। ए कलुआ, तै उठ गया, बहुत ताली वाली बजाओ, आओ इसी। मास्टर साहब, हम आई। आओ, आओ जल्दी। अच्छा, अच्छा। तो सुनाओ कुछ, देखी तरीका, देशभक्ति के ऊपर कुछ गीत सुनाओ। वो तो ना याद है। का आवत है, चल सुनाओ। भोजपुरी याद है। चल सुनाओ भोजपुरी, का आवत है तेरे? कमरिया, अरे, कमरिया कहरे लंबा लोप लाली पोप लागी रू। टिंग टिंग। रे तू पता नहीं काव काव गावत। बस होई गए, तनी बैठ जा, बैठ हुआ, बैठ। माता साहब, एक ठो, माता साहब। बस बैठ यहाँ तो बताई। माता साहब। ए, का यार, पिलका चटवा वाला तो हुआ। माता साहब। देशभक्ति कह रहे हैं। आ, गटैना भोजपुरी चला था। हाँ, सर जी, बतावा जा। कुछ तो याद वाद है? हाँ, याद है, याद। देशभक्ति हुए कि मतलब गाना वाना? देशभक्ति है, याद करें गुरु जी। हाँ, तो ठीक है, तू गाओ जल्दी तो। Hello, hello. मेरे देश की धरती सोना उगले, उगले हीरे मोती, मेरे देश की धरती। बहुत खूब, बहुत खूब। यही एक बच्चा है जो हमारे क्लास में सबसे बढ़िया गाया है। तुमको मिलेगा पुरस्कार। बैठो यहाँ। हाँ सर जी। नमस्ते मास्टर साहब। नमस्ते, नमस्ते। तू कहाँ रही हो? कितना टाइम बाद तू आई? यह सब प्रोग्राम खत्म हो गया तब आई बन के। मास्टर साहब। अरे सजे वजे लागे रहे हो, अपना जरूर कुछ याद वाद करके लाए रहे, तनिया बताए रहे हैं। हाँ मास्टर साहब, याद किया। ठीक है, तो आओ गाओ तुम। हाँ। तो रहो। और ये कुल गाइन कि नाहीं? वही है सब। जब पूरा खत्म, ये तू आवत हो। देखा तो मास्टर साहब, सबके देखो, आओ अच्छा। गुरुजी, और ये लास्ट बचा। फ्री फायर बहुत खेलत है, इतना समय है इनका। वही। और तू ना खेला था? तू ना खेला था फ्री फायर, हमने फंसावा था। अरे इनका झगड़ा ना करो, बताइए, एक एक जन का पे डंडा उठी है वहाँ। हम ना खेली थे मास्टर साहब फ्री फायर, याद है, ये कुल मिला, हाँ, भट्ठवा बैठ के खेल रहे हैं, पेड़वा पर। फ्री फायर बंद करो यार, आज के 26 जनवरी है, तुम सब फ्री फायर पहुंचे वही में। हम ना, चलो। हम ना आए आज के। जाओ, जाओ, मास्टर बुलाओ तो। वो चाहे ना, सुनाओ। गाओ, गाओ करो। अरे, हमरे भोजपुरी गाँव का मास्टर बहुत बुरा मारिस हमरे को। आराम से देशभक्ति गाओ। ऐसे तो गाओ तो आप। बताई थे, बताई थे, देशभक्ति सुनाई जा। ए मास्टर साहब, रहाई दियो। अरे, कह दो। हम ना याद किए ना तो का कह लिए, हम ना याद किए ना। देखो, देखो, मास्टर। ए, मास्टर, आई, आई, आई। सर जी, इनका बुला के लेके जावा जाए, सब जने। अरे, तो कोई गिराई दियो, गिराई इसका। जाओ। जाओ, सुनाओ। काटा दे मास्टर साहब। ए, मास्टर साहब, ना याद किए। बहुत तो बैठ कर ऐसे ऐसे करत ही। आप चलो तो खड़े होकर सुनाओ तो देखिए, हाथ तार का। चार चवन्नी, अरे चार चवन्नी मर गए चानी में। देशभक्ति पर कहन है, देशभक्ति। अंगूरी, अंगूरी, अंगूरी। ई कुल का ते गावत हम ना जान पाई थे। अंगूरी, अंगूरी का लावत है? देशभक्ति गाव। अरे मास्टर, लड्डुइया मिली? अरे तेरे कुछ चुप रहा, लड्डुइया काहे नहीं मिली? दिखाओ। का हुआ यार? अरे गाओ, अरे वो है, वो है, बोलो, बोलो। जाए दो मास्टर साहब, हमें इतना ही आवत है। अरे तो अब भाई हम तुम्हें लठिए लाठी पे ही तोरे ऊपर, सोच हो जाओ। मास्टर, लड्डुइया दियो, नहीं गाना सुनावता है। तो तनी भर कुछ बताए जो हम का होगा ही ना। हम कुछ नहीं बताए। मास्टर साहब, कल जब पर संगत बतावत रहे, तो कल हम का कोसे रहे? ना समझ में आवत रहा। कुछ गाओ। अरे मास्टर का भगाई, और का देखा था, हुआ था। लाओ लड्डुइया दो, जाए घरे। लड्डुइया? अब भाई तुम्हें मोतीचूर का लड्डुइया खवाई, तो पहले सुनाओ। लड्डुइया कैसे लाओ, लाओ के अकेले नहीं है, कैसे ना दिए लड्डू? मास्टर साहब तो जवानी कर दिए बाबा, फट से बताए दी। तो वो कुल गाइन तब का हमें गवावा तू? नहीं, तू दीदी हुआ, तू ना गई बा। हम गायन तो, गायन तो। नहीं, का? तो तू सही पढ़ाओ ना, सही काहे ना हमें सिखाए रहो इतना? नहीं सिखाए। तब और का? वहाँ आए तो ओकरे बाद अखबार पे खोल के पढ़ा था, ओकरे बाद लड़कन के तो जाओ लड़के, ये याद करो। वहाँ रह के जब सब सुनौते तब कहते क्या सुनाए हो? मास्टर, अच्छा, मास्टर। बैठ के जा, वैसे चिचोर के ऐसे ऐसे खेलत रहे हो, तब ना जानत रहे हो। ए पढ़ो मास्टर। चुपाई मार के। मास्टर। अरे मास्टर, जब भगाई के भक्ति हो, टूट ना आता। ये भाई, जो बजाओ यार। अरे, भगाओ जल्दी से। मिठाई का झगड़ा मत। तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल दिया है, जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए। दिल को चाहिए बच्चा था है। गायन? हाँ, एकदम से हिला दियो मास्टर साहब का। अब लड्डुइया दियो। लड्डुइया। अब लड्डुइया का दे दे, अच्छा ना, लड्डुइया क्वार्टरवा सजावे दे दे रहे हैं, लेकिन हलवइया के तबीयत खराब हो गई, लड्डुइया नहीं बन पा रहा। मास्टर, ये तो कौनो बात है, माइक्रोफोन बात है।